ये कौन लगा दो? ये पतुआ नहीं, बेवड़ी लेके आए हैं। हमार मरद दिन तो चाहे जौन पी, तुझे मतलब है? अते का हरदम में उड़ाए रहती हरदम में? हमार मरद लाइके दिया था, तू लाइके दिया था? तब? हमार मरद लाइके दिया था तो पीत है। हाँ। अरे हमार बूढ़ा, कहाँ तू हमें छोड़ के चली गई? देखो, ई का होइ गया हमार हालत। ई बुढ़ौती में देखो, हमरे में काउ कमी रहा जौन तू छोड़ के चली गई। जवन कहत रहेन, तवन लइके आवत रहेन। क्रीम लावत रहेन, पाउडर लावत रहेन, लिपस्टिक लावत रहेन, मिठिया लावत रहेन, मिठाई लावत रहेन, साड़ी लावत रहेन। अब का लइके आई, तू हमें छोड़ के चली गई। जब से हमार दरिया पाका है, तब से तू छोड़ के गई। दहिया पिराए ला, हे बैठी। बहुत देर होइ गवा, का करी? ये बेवफा हो गई मुझसे रूठ के, तुम बेवफा हो गई मुझसे रूठ के, अब जमाने में क्यों जाए। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार को, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार को, दूसरे संगे भाग गइलू हमें छोड़ के, दूसरे संगे भाग गइलू हमें छोड़ के। काका जयराम, का करत पैर में बैठ के? क्या करूं भाई, मुझे बेवफा बना के चली गई, मुझे छोड़ कर चली गई वो। कक्का। का बच्चा? तू इतना दर्द भरा गाना काहे गावत है यार? क्या बताऊं बच्चा, मेरी बेवफाई ने मुझे लूट लिया। अच्छा। हाँ, जब से वो छोड़ के चली गई मुझको। बूढ़ा तोरे छोड़ के चली गई का? हाँ। कक्का, यार, अभी तो जवाने देखा, तो खाली तार ये बरवे पाक है। अब का करी बच्चा, जब हमें छोड़ के चली गई तो हम का करी? तू टेंशन ना लियो, तार सदिया ब्याह होई, दुई दो मेहरारू तू राख लेबो। होई जाई बियाहवा? वही काहे ना, ये बरवे तो सिर्फ पाके छोलाई दियो। अच्छा। क्रीम पाउडर लगा एकदम जवान देखाइबो, दुई दो तीन तीन मेहरारू राख लेबो तू। अरे कक्का, तू अभी ऊपरे से जवाने देखात हो, सिर्फ तार मोछिया दरिये तो पाक है, हाँ? हम तो जनते ना रे। तंदुरुस्त है ये हो। अरे पहले हम बॉडी बहुत हार्ड बना रहे हैं। हाँ, अभी तो गौवा वाले देख देख के हमें परेशान करे रहते, करे आ जाते बॉडी गड़वा। हाँ, वो तो है, वो तो देखे तो बाहर तू देखात हो। हाँ। सिर्फ दरिये तहार पाक है। अरे तो काका, एको लड़के उड़के है कि वैसा है? अरे एक ठो लड़का है, वो निकम्मा है, मेहरारू लाग बैठाए देइस, वो पूछत ना पूछत ही। अब का बताई, अब कहाँ जाई? बियाह अगर करे का तो देखा जाए हमरे कहूँ। बियाह तो करे ही रहा, कहूँ देखो ओको तो करवा दे बियाह। बुधई भैया। हाँ? काव कहते काका? हाँ, तो कक्का के बियाह थोड़ी रुकी यार। देखा तो उतना बढ़िया बॉडी इनके है अभी, सिर्फ इनके दरिये बार पका है और अंदरवा से ये तंदुरुस्त है। हाँ। हाँ, तो इनके शादी रुकी ना, चलो इनके तय कराई दी, कहूँ लड़कों से अपने पूछ लियो पहले जाए के। हाँ। तारी एक्के झटका में शादी हुई अभी। अच्छा ठीक है, अब जावे पतोहिया से पूछबे। पतोहिया से पूछ लियो। हाँ। शादी तहार रुकी यार, ये भरे जवानी में तहार शादी रुक सकत है? अरे हमें पता ही ना रहा भैया कि शादी होत है तीन चार ठो, नहीं तो हम वही लागे करवाई लेते। तू टेंशन ना लियो, तहार सदिया एक्के झटका में करावा जी हमरे। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है भैया, थोड़े से भाई के बताए दियो। हाँ। अब इतना ना गाना है, बेवफाई गाना गाओ ना तो। तो काका हमरे अब चला जाता है। जात हो? हाँ, जावा जाता है। ठीक। पतोहिया से पूछ लियो लड़कवा से। हाँ। हाँ, तब बतिया। अरे, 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 कहाँ है हो? ये टेंशन ज्यादा ले। बहुत टेंशन ले। हाँ, इनके पूरा देखा तो धड़कनवा धकधकात है। मेहरारू में तो दुबरान है लागत है। कक्का हो, ए कक्का। का करी बच्चा? इतना टेंशन ना ले। कक्का। का बच्चा? अरे वो कैसे छोड़ के चली गई तू? अब का बताई बच्चा? का? जब से वका लइके आए न, हाँ। तब से उ आवत रहा एक ठो लवंडवा हमरे घर काम करे। हाँ, हाँ। तब से उ लइके भाग गवा का देख के, अब का करी हम? बताओ, अब तोरे से बताओ का करी? अरे तो टेंशन ना लियो, तार बियाहवा होइ जाई, पतोहिया से पूछ लियो। हाँ। हाँ, बस चलो करवाए दी टनटना माल एकदम। ठीक है, ठीक है, देखा भैया। देखा वो का, ए कक्का। पतोहिया से पहले पूछो तो आगे, आगे कक्का बात हो। करी। हाँ बच्चा। सुनत हो? हाँ। टेंशन वेंशन ज्यादा ना लियो, तार सदियो रुकी ना है। ठीक है भैया, तू कहा तो टेंशन ना ए ले। कक्का। का बच्चा? काकी मा कवन तू कमी छोड़ दियो, जौन वे छोड़ के तोका चली गई ना? ना पूछो बच्चा, हमरे बूढ़ा हाँ। छोड़ के चली गई ना हमें। अच्छा। हाँ। अरे कक्का, इतना काहे हिलत हो? अब का करी भैया जी, एको भरी जवानी में वैसे गीला होई गए भाई। हमें लागत है कक्का हो, हमें लागत है तू ज्यादा उनका ख्याल करत हो, तब वे छोड़ के चली गई ना, हमें कुछ शक होत है। अरे भैया, तू पूछो ना, हाँ। जवन कहा रहे तवन लइ ले आवत रहे, पाउडर कहा रहे पाउडर लइ ले आवत रहे, क्रीम कहा रहे क्रीम लइके आवत रहे। तब तो तू ई दिन देखत हौ। फेयर लवली कहा रहे, फेयर लवली लइ ले आवत रहे। लागत है तू व्यवस्था दिया हुआ है, उतने वो मूड़े चढ़िस होई। वाह, वाह। और रह गई होई। अरे पूरा पैसा, दिक्कत है का? पूरा पैसा वही के कंडोम रहा, वो लइके भाग गई, हमें भिखार बनाई गई। तो वो भागी तो उनके अकाउंट में रुपए तो कौनो जरूरी रहा जमा करे का, हाँ? अरे हम उसे बहुत प्यार कर रहे हैं। हाँ। तुम्हारे प्यार के नतीजा हुआ जौन फुर्र होइ गई। वाह। अब का गरीब हमारे के तो अपने अकाउंट में जमा करे का, तू ओकरे अकाउंट में। का, का तो तू? वो कौन लड़का रहा जो तू राखे रहे घरा लाइके? अरे भैया, वो बिहार से आई रहा। अच्छा। गन्नवा छिलत रहा तो हम देखेन भैया बहुत काम करत है। हाँ। अरे कहेन कि राख ली के पूरा कमवा अकेले कइ ली। अरे हमें थोड़ी पता रहा, ई सार हमार मेहररुआ के लेके भाग जाई। हाँ। सबसे बड़ा गलती तो ई करे तू। का भैया? मेहरारू के अकाउंट में कब्बो रुपया ज्यादा ना डाला करो, ना जानत हो। अरे भैया, जौने वर पलरा भारी देखे, वहीं पर फुर्र होई है वहीं। एका ना पूछे, इतना प्यार कर रहे हैं वैसे। हाँ, तो यार। कि हमें छोड़ के चली। काका, जाओ अपने पतोहिया से बतिया कइ लियो। हाँ, ठीक है। मेहरवा तो अगर तेल लाई दी बढ़िया एकदम। ठीक है, ठीक है। ए कक्का। हाँ बच्चा। तू परेशान ना हो, अबे तो तुका दुइ दुइ तीन तीन मेहरारू दवाई दे, बच्चे संगरिए तुका। अरे भैया, दुइ ठू का, मैं एक ठू चाहे दुइ ठू, हम नहीं समार मार पाई भैया, काहे दो तीन ठू में परेशान हो? अरे तो बढ़िया बढ़िया बनाए, कौने दिन रात अरे देखो बच्चा, पूरा हिलत है हमार। अरे हिली ना, रुक जाई। अरे अब कैसे रुक जाई, बताइए। अरे मेहरवा जब आ जाई तो सब रुक जाई काका, तू परेशान ना रहो। मेहरवा जहाँ है, जहाँ तोहार ख्याल करे बराबर से, हाँ, हाँ। खाना पीना तो टाइम से का ना मिले लागी, हाँ, हाँ। तो ये ऐसे थोड़ी रह जाई। ठीक, ठीक है बच्चा, अब हम जाई थे अपने पतोहिया से पूछ ली। वैसे तो अलग जात के दिखत हो, बॉडी वॉडी तहार जब खान पीन बढ़िया से पइबो ना, हाँ भैया। तो वो और तंदुरुस्त। ए कक्का। का बच्चा? मेहररुआ आइ जाई ना, हाँ। तो समझ लो खुनवा बनावे वाला मशीन ये तोरे पसवा आइ गवा, ठीक है? ठीक है बच्चा, तो ठीक। दहिया ऐसे नहीं रह जाई। हाँ, ठीक। और तो जबरदस्त हो जाबो एकदम। हाँ, हाँ। जवान हो जाबो। डोले सोले तहार का ना है, बाहर आई जाई एकदम में से। ठीक है बच्चा, अब जाए हम पतोहिया से पूछ आई। हाँ, पतोहिया से पूछ के बताओ जल्दी से। मैं कही बुढ़ऊ कहाँ रह गए? हाँ, हाँ, हाँ। हरदम मैं टारा कर दे गौवा भरे भैया। कक्का हो, तो हमरे चला जाता है अब। हाँ, पूछ के बताई दियो। हाँ, ठीक है, जाओ। चलो भाई। चलो। हाँ, जाओ, चलो। जाओ। चलो कक्का, बताइबे करिए। ठीक है, जाओ, जाओ। अरे भैया, अरे, अरे भैया। ओहो, पतोहिया रे, ए पतोहिया, कहाँ गई रे? देखो, देखो, राई सूरती हमार बतिया। अगर हमार मलकिन होती तो दौड़ के होती। ए, कहाँ गई रे? यो, यो, यो। देखो, देखो, ई पतुआ ना बेवड़ी लेके आया है। हमार मरद दिए तो चाहे जौन पी, तुमसे मतलब है। अते का हरदम में उड़ाए रहती हरदम में? हमार मरद लाइके दिया तो तू लाइके दिया था। तब? हमार मरद लाइके दिया तो पीत है। हाँ। हाँ, का कहत हो? अरे हमार सदिया करवइबे कि जाई कोनो घेर है? अरे हमार मैया रे सदिया करवइबे? तब? अरे तू पगलाई गया, उछिन धोई जाबो, यही मेरे कहबो तो ये उमरिया मा। हाँ, अरे अब तहार सास है ये, चाहे तू लाओ, चाहे हम लेके आई। अरे नास कटाऊ, उछिन धोई जाबो, यही मेरे कहबो ये उमर मा। भला तू पगला लगला ना, तू लाइन देखाओ, अब जब ना आवत है, नहीं तू कहे गए हो, हमसे ना कहो, इतनी में दूर रहो, कहो चपके आवत हमरे लगे। कहाँ तू से चपकी जाए? हाँ, चपको बबू, कहाँ, कहाँ चपका तू ना ज्यादा? कहाँ चपका? अरे हाय रे दादा, पगलाई गए बुढ़वा, देखो, दाढ़ी बाल सब पाक गए, ऐसे किए बियाह, कैसे मेहरारू राखी है उमर मा? बताओ रे हाल, उछिन दे का हंसत का है हो? हंसो ना, तू है शादी करे का तो वो नहीं आओ दे, वो नहीं कही थे हम। अरे तू काव कहा चाहती कि बूढ़ा नहीं है तार? मने तो बूढ़ा लइबा तो लाइक देखावा। हम लाइक देखाई, चाहे जहाँ से। एक ठो लइके आए रहो, भाग गई तोहार वैसे करम में रहा। तो भाग गई का भाई? भाग गई तो का भाई? तार वैसे करम रहता, तू छोड़ के भाग गई, उ जवन कहा थी बूढ़ा नहीं है, बूढ़ा नहीं है। अब की हम 10-15 ठो उठा लेई भाई। तोहरे हिम्मत होई तो लइके आ रहे हो खरिया नवा मा, हमरे घर में तार गुजारा ना है, समझे? काहे नहीं है? ना हो तार गुजारा है। का भाई? तू हमसे लड़बो? हम लड़बे नहीं। अरे भाई, भाग गई तो का भाई? दूसर ही है, दूसर नहीं है तो तीसर ही है। जब तू धरा भैया बोलत हो, अगर आई तो वही के नवा पूरा लिख दिया भाई। यह मारा तू बियाहवा करे चाहत हो कि लइके आओ, फिर नुन्नू मुन्नू पैदा करो और वनहु कुल का हिस्सा दियो अब हम। ये ना हाँ। जाओ भाई बैठो, अब खाना वाना तो आज कुछ नहीं मिली। बहुत तो बन मर मर होई गई है उमर मा। हाँ, जाओ भागो। हाय रे हमार दादा, हाय रे हमार भैया, ई बुढ़वा केतना हरामी है रे दादा। कहत है हम बियाह करबै ये बुढ़ाई में, ऐसे किहा है। अब बियाह, हाय रे दादा। अरे इनके ये बुढ़ौती में गर्मी उतरा है, बताओ। अरे जाओ, गर्मी तोहरे चढ़ा तो जाओ, तलवा बगलिया ये डुबकी लगाए मरी जाओ। हाँ, अब्बे आवत उनका हम करनी बनाई दीत है। वो नहीं चढ़ावे है, ना खाना टाइम पर ना दियो तो कहिया हमरे बप्पा काहे नहीं खानवा दिया थे। और ये बुढ़ौती में अब शादी शादी रट्टे है, तब्बे तो कही थे आज 2-3 दिन से काहे नहीं सही से बोलत है हमार मैया। हाय रे हमार दादा, हम बर्बाद होइ जाब कहूँ बियाह कइली, फिर लड़के बच्चे होइहैं तो उन्हों कुल के हिस्सा दी। हाय रे दादा, भाई अकेले जौन गद्दिया बैठी हैं कुल हमार चला जाई दादा। हाय रे हमार बपई। ये पाड़वा गत होई गए, जब हो जाई बजारे, जब एन्ने पाड़वा गत होई गए, बैठा के लई जाई, बैठा के लाई, एन्ने साइकिल चलाई थे तो एन्ने का गांड फाटत है साइकिल सिखात। उतर रे कलुआ, सारे उतर भी अब। आए के घरा, आए तो गए। हाथ पिराए लागा का समारत समारत हैंडिल। देखा था, लंबू का जैसे हाईब्रिड होई गए है, लेकिन साइकिल नाहीं चलाए पावत है। अब तू एका हमरे साथे भेजे ना, साइकिल पर बैठ के जात है, हमार हाथ पिराए लागत है, जानी? अम्मा कहा था ना। का बाबा कहा था ना, सुस्त तू बैठी हो। आय? अरे ए मलकिन। हम का कही? अब तोहार हम करनी बनाई दिया, नहीं, यहीं से हमरा चेक समझ चला जाओ, हम कुछ नहीं कहा चाहे। ई का भवा, काहे करनी बनाई दियो? हम बर्बाद हो गए। पूरे गाँव मुँह देखावे लायक ना रह गए, समझो? हम का कही तुमसे? हम पूरे गाँव में गंधाई जाबे, तब तोहरे समझ में आई, ठीक है? कवन उकमच कलुआ ते कह दिए है रे, जो तोर महतरिया एतना कर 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 बाजत ही। का किया अम्मा? अरे कलुआ के बात अमहन नाय है, समझो? तब केकर बात है अमहन? जहिया हमें बुढ़वा पकड़ के चाप दी, वही दिन तहार आँख खुली कि का बुढ़वा के गेम खेलत है। कवन गेम वो खेलत अरे है? नऊ कौनो कारनामा करी नी का? हाँ, वो बियाह करे कहत है। दू ठो कौनो लवंडे मिल गए रे, वका चढ़ाई देनी आए रहा, हमसे कहत है। बियाह करे कहत है? कहत है, हमें कहती मेहरारू यार पतोहिया हमें बियाह करे है। अरे ई बुढ़वा वैसे एकदम सुखान जात। वैसे ही है, बुढ़वा के दम नाई लागत है, बुढ़ौती में वो बियाह करासा है, हैं? तू जाने और बुढ़वा जाने, हम तो जाए थे अपने नैहरे, कलुआ के लइके। हमसे ये का कुल नाई देखा जाए, समझो? तो नैहरे ना जाओ, आज बुढ़ऊ का करनी बनाई दी थे, जवन वो मेहरारू लवासा है ना, आज उनके मेहरारू लवासा सब निकरी जाई। मने गौवा हमार सखी सहेली का कहिया हम बदनाम हो जात कि नाई, समझो? अरे वो बियाह करे चाहत है, यही तलवा में जाए कूद के मरी जाए, ये उमर में बियाह करी दादा। अरे वक्का तो छोड़ो, हम कहूँ मुँह देखावे लायक ना रह जाब कि सब कहिए गौवा वाले तार बुढ़ऊ, तार बप्पा बुढ़ाई गए तब तो बियाह करासा है। ये तो धमकी दिया था, कहा था खेतवा हमरे नाम से है, और हम करब बियाह और पूरा खेतवा दे दिया बोल नहीं। समझो? ठीक है, ठीक है, जवन करत है अच्छा करत है, हम जाइत है तब देखित है कैसे बियाह करत है। हम जवन कहा तो जवन कही तो खाना खाओ खाना दी, पानी खाओ पानी दी, कहा तो गोड़वा वन्हे दबाई पटुआ होई गए। अरे तू तो करते ही हो, तोहरे में करे में काम बूत में कौनो शिकायत ना है, हम कहियो कहेन, कहेन? नहीं, अब तू जाना नहीं जाना, हम तो जाए तो नहीं रे कलुआ। हाँ, अम्मा। कपड़ा वपड़ा रह चल नहीं रे भागी। अरे हे मलकिन, काहे इतना गुस्सात ही, ना जाओ नैहरे। हाँ, तो वन्ने मनावा। हाँ, वन्ने मनाई तो। और कलुआ रे तो छरछरा नहीं जाए के नानी किया। नाना ये, नाना ये। बस ससुर नाना किया ना जा वहीं। तब का? ये देव ना उठाए, नहीं तो बहुत मारत है का। ठीक है। कान खोल के सुन ले। वो मैं समझाई दिया। समझाई था, रुक जाओ। काहे घबराते? का हो बुढ़ऊ, हम का सुनित है? का कहा था भैया? का हम सुनित है तू शादी करासा हो? हाँ? का करिए भाई, आधा उमरिया बचा है, तो कुल कहिन की सदिया कइ लियो, नहीं तो। आधा उमरिया बचा है कि सब तू खेल चुके हो, बुढ़ौती के वही लास्ट जुग बचा है और तू आयो शादी करासा हो। दढ़िया बरवा सिर्फ पाके है, अंदरवा से मना कहा थे, हम सदिया कइ ली। अब तू ए मलकिनिया, यहाँ आओ तो, यहाँ आओ। ये बुढ़वा के हम काव करी, कहा था अंदरवा से हमार मना कहा था बियाहवा करे का, हम का करी बताओ तो। हम कुछ नहीं कही था, तुहैं बियाह करे खुआए तो ये घर से चला जाओ और कहूँ क्वार्टर वार्टर भाड़ा पे ले लियो और वहीं वका रख्यो। यहाँ उनके बसर नहीं हुई, एका तू जान ले। सुना तो बुढ़ऊ, कान खोल के सुन लियो, मलकिनिया काव कहिसी। अरे, हाँ। तोरो सब सुन लियो, तोरे सब जाबो भाग के, ई कुल खेतवा घरा हमार होय। ज्यादा चढ़बो तो दूसरे नाम कइ देबे खेतवा घरा। दूसरे नाम कइ देबो, हाँ, तो ज्यादा नरक गत गंधाबो। गंधाबे तो का बे, मेहरारू लेबे। ये बुढ़ौती जोग मा नरक गत गंधाबो, कौनो लायक ना रह जाबो, ठीक है? हमार बियाहवा देखो, नहीं तो हम जाए दूसरे से बात। अरे बुढ़ऊ, कोढ़ियाई जाबो, ये उमरिया में तो बियाह बियाह करे, कोढ़ियाई जाबो तू। सिर्फ दरिये हमार पाक है। अरे बुढ़ऊ, ना कचुआवो, नहीं घर दुआरवा छोड़ के का हमहीं चला जाई? नहीं, नहीं, तो तुम नहीं जाओ। हाँ। कौनो चीज के तकलीफ? कवन तकलीफ तुहैं मिलत है? खाना पानी नाहीं मिलत है, पानी दाना नाहीं मिलत है? मिलत है, मिलत है। कौने चीज का कमी तुहैं छोड़े है ना, बतावो। अरे भाई, दू ठो लड़के मिल गए रहा। कहत रहे बियाहवा कर लियो भाई, तहार जवनिया। मन एक रुकसाइनी। जवानी चरचरानो तो अपने जवानी कंट्रोल करो, नहीं बूढ़ा भाग गई तो कंट्रोल करो। दुनियावा गौवा तो है, का कही तो बियाह करबो ये उमर में तब। तुहैं तो छोड़ो, पहिले हमार गिरवान झाँक के देखो, हम्मै काव कही? नहीं काव कही सब दुनियावा। कहूँ गिरवान उठाए चले लायक रह जाबा। कंट्रोल करो अपने जवानी। जवन बरा हो, शादी करा सा हो, एकदम से। गाँव हुआ, गाँव में एमे शादी नाहीं होते बुढ़ऊ। मिला तो नाहीं उकसाइनी। हाँ, मंगरुआ और बुधया। हाँ, वो नहीं मिला रे, वो नहीं। वो नहीं, कुल सारे इतना उखमजी है। बताओ, बुढ़ौती जुग मा शादी का कुल उकसाई दीहिनी। और ये नहू एकदम से जोशान है, एकदम शादी करासा है कि जाके आजिन मेहरारू ले आई। अरे कुल कहत रहे, तुम्हें गत्ती हम देख। अरे तो तोरे उतना नाहीं दिमाग चाही। एकदम मेहरारू लवासा हो। वही कुल खाली घर में, इनके घर में झगड़ा भिड़इया, उनके घर में झगड़ा भिड़इया। उहे उनके कुल के काम एक दिन हमहू का लाइन मारत रहे, कुल मिला के भगाए ना कुल का दे जरा पूतन का। ई बात है। हाँ, कहूँ उनके घर जाके लुक्की लगइहैं, कहूँ उनके घर जाके। उनके कुल का यह काम है। और तुहूँ उनके कुल के चढ़ाए में चढ़ गए एकदम से। ठीक है। अब भाई मिलत है उनके दुइ जन का हम करनी बनाई दीत है। ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ। अब का तुम्हें कौनो चीज का तकलीफ हुए, तो आए के इनसे कहो कि हमें ये तकलीफ है, पूरा करिए। और दोबारा बियाह शादी के अपने दिमाग में ना लाओ, जवानी चरचरा की ठंडा पानी में नहाई लिया करो। हाँ, ठंडाई जाओ एकदम से। हाँ, दवाई नहीं है का? जाओ दवाई ले। कौनो चीज के कमी हुए तार पतुआ ही मांगो, ना मिले तब बताओ हमसे। ठीक है, ठीक है। जाओ उनके सुबह इतना होनहार पतुआ पाए हो, और तू एकदम से तार जवानी चरचरात है, शादी करासा हो एकदम से। हमें डर लागे, तू ये मेरा आयो कहो, हम इतना बुरा डराइगन कहूँ, तू हमें ना चाप दियो। अरे, हाँ। ये कुल का बा पतुआ? अब का ये में तो हमसे का पतुआ से ये में करहा जाने, शर्माने ना तनको तू दादा। ठीक है, अब्बे जाके उनके दुइ जन का हम करनी बनाई थे, तो यही दम जाई था। और ज्यादा कर तू का कवन लत लगाई दियो है? का भवा? ये बीड़ी दुकना बनी ही। बीड़ी धुकना? हाँ, पूरा घर में ये धुआं धुआं रहा था। धुआं धुआं रहा था। हाँ। अच्छा, ओकरे गैस बहुत बनावत है, दवैया नाई काम करत है, तो वही से एक दुई सुट्टा मार लेती तो खतम होइ जात है, जाने हो? अरे बीड़ी उड़ी के लत ना लगाओ, जाए के जड़ी बूटी ले आओ। हम ओका खातिर बहुत खरखोदवा दवाई लाए, लेकिन कुछ काम नाई करत है। अच्छा। हाँ, तो ये बीड़िया सिगरेटवा जब मार लेती सुट्टवा ना, हाँ। तो वही से आरामदायक हुअत है। ए बप्पा, हाँ। हमार पेटवा कब्बो कब्बो इतना बुरा फूल जात है, तो गौवा वाले कुल कहत ही, "का हो फलानी, तोहरे कुछ है का?" लेकिन हम कैसे कही कि हमरे गैस बनावत है बहुत बुरा। अरे तो कैसे कहा, दवाई ले आवा करो। यही से ठीक होइ जात है, दवाई जरूरत नाहीं पड़त है। खरखोदवा साधु नगर से केतना दवाई लाया, नाहीं काम करत है। सुट्टवा जब मार ली थे ना, तो पूरा सुसुक जात है तनी घरे में। एक बात सुन लियो। का? घरे में यह सिर्फ पिया करे, बाहरवा ना पियो। सुने? अरे तो काहे, चाहे गौवा वाले आज जाने और चाहे काल जाने, हाँ। जब उनके ऐसन लत लाग है, मतलब फूल जाते पेटवा, तो ओका खातिर कहियो ना कहियो तो गौवा वाले जनबई करिहैं। ठीक है, ठीक। दवैया जब नाई काम करत है, तो वही जो बीड़ी सिगरेट का ठू मार लेती, वही काम करत है। अरे सुन लियो पहले बतिया। गौवा वाले देखिए तो पूरा वो कई डरी है एकदम से। अरे का कई डरी है? पता ही है बीड़ी दुकनी बनी। आजकल ठीक है, नाई पिए, बहरवा के हो देखाए का। चलो हाथ गोड़ धो, खाना पानी खाओ, बहुत अच्छा सुनत हो, वही कौनो थोरे दुखा नाई पियत रही, मजबूरन पियत ही। अच्छा, ठीक। जब इतना दुख होइ जात है वरने, तो हम तो जानी थे ठीक है, कि बिचवा में तू जान पइबो। अरे हम का जाना, हमार बेटा भाग गई ना, मैं छोड़ के तो हम का अरे तो वही टेंशन से तू मर जाबो कहीं हो। जे गवा, जे गवा, समझो? अब वही जब तू उसे नीक नोहर पाइन, वही फुर्र होइ गई। हैं? हाँ। तब का करबो? तोरे में जब कुछ कमी ना हुआ तो काहे वही छोड़ के चली जाती? लागत है वैसे है। हाँ? हाँ। अच्छा, अब ठीक है। जवन कुछ रकम वकम जमा करे रहे हो, कुल लइके चली गई, हमरे सब का बनाए दियो हत्था झार। अब का करी बच्चा? कौनो, कौनो अपना हत्था झार रह गए, हमरो सब का बनाए दियो हत्था झार। कौनो लायक नाई बचन, वही 2-4 बीघा खेत बारी जवन है, वह ले सहारा है, और वह चाहत हो कि वो दई दी, केहू का लायक फंसाई ली। अरे टेंशन ना ले भैया, ई का एक ठो कलुआ पहलवान जा रहा है। ठीक है, बेच दे शहर कमाए और यही तो पाल पोस के बड़ा करी थे कि कौनो मेर होई जाता है, तो शहर कहार भेज देते हैं, दुई पैसा कमाता है। एका साइकिलिया चलावे सिखाई दियो, हरदम मैं बैठा रहत हूँ ऊपर। पढ़वा का तो होई गए हैं, लेकिन इतना सिखाई थे ना, चलाई पावत है, का करी हम? कौने दुनिया के चला जाए? वही ना सिखाओ, नहीं कहूँ गिर उर दी, हाथ गोड़ तोड़ ली तो कहाँ दवाई करे, हाँ। रखे हो कुछ? नहीं, अब हम सीख ली सब। चला, अब की ओका तनी भा और बड़ा हो जाए, मोटरसाइकिल खरीद दी थे। ठीक है, और वह मोटरसाइकिल सिखाई दिए, चलाई। ठीक, एक साल बाद, ठीक है? चलो, हाथ गोड़ धो, अब की गन्ना बिकाई दियो, ओकरे बाद ओका खातिर मोटरसाइकिल खरीद दी थे, उ साइकिल ना चलाई पाई। दोबारा शादी उनका कुल का अगर मिली है, हाँ, कहीं बिहान कहीं नहीं मिलबे। हाँ, कुल कहत रहे, ई मिलबे। तो यह डंडवा डाल दियो उनके गड़िया में, दोबारा अगर कुछ कहिए तो। ठीक है। अरे, हम समझाई दी थे उन्हें सबका, जवन बहुत उकसावत है। अरे, ए मलकिन, जाके खाना वाना निकारा हो, भूख बहुत तेज लाग है। जाओ जल्दी। निकाल।